मोबाइल चलावे बैठी हऊ, हाली हाली उपार ला, अब्बे एक मिले आई चिल्लाई। कौन से डेराई था का? अब्बे आइके मुँहा कूची ने, तब डेराबू। हम उनसे ना डेराई। वो कैसे? भौजी हमसे डेराथिन, भैया भौजी से डेराथिन। ना विश्वास है, देखा बे, हम प्रूफ कइके दिखाई देते तोहे। कइके दिखाओ। भौजी खाली करे जाए खाना बनावे बस। जा ए दुल्हन, जा रहा है तो तू उपार, जा खाना बनावा। दिन भर धनिया उपारे, अब चली हम खाना बनाई। का बरबरात हऊ, जा तू ने। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। बरबरात ना है, पूछत है का बनाई। जा सब्जी चावल रोटी बनाए ना, और का बनाईबू? रुको जरा, सबर करो। अब दिन भर काम करे खेते में, अब चली एक झउआ रोटी बनाई पिसान सान के, लेकिन आटा खतम होइ गया बा। जा आटा ना, चावल बनाई दे ना। अरे त अबही तो दुइये दिन भयल, हम 5 किलो आटा लइके आए रहे, तब तक इतने जल्दी खतम होइ गए? रोज इतना इतना बनत बात खतम ना होए। अबे दुकान ना बंद भई बाटे, जाती हम अबे लइके आवत है, समझू? चला तू बनावा। आवा, अच्छे पैसवा दे दे, ले जा। रुको जरा, सबर करो। घर में पैसवा दे, चला। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। नहीं जा, तू चावलवा बनाई दे, कुछ रहा जौन तोहार मन का बनावा। जिंदगी की तलाश में हम। जाए दे माई, उ चावलवा बनावा, खा तो बनावा दे। तू माई बतिया मनबा ना, माई तो कहत रही जाए चावल बनाई दे, तो रोज लात खाई खात करिए बाटे। भले तार मुँह कूचत है।